अबउ की लगन बीत गवा। बतावा ला, अब बीच में मलमासौ रहन, त कहन लगन बंद बा। आ जब मलमास बीत गवा, फिर 15 दिन के जेठ लगा, फिर लगन चालू होइ गई। केहू दुआरे अउतै नहीं बा, काश केहू दुआरे आइ जात। अरे केहू तो आइ जा हमारे दुआरे। आजा, आजा, आ गया, आ गया, नाम लिखने तेरा मैं आ गया। नाम लिखै? के हवा? हम जनगणना करने आए हैं। हाँ तो करौ, के रोके बा? नहीं, तुमहीं बोलावत रहो ना। अरे यार, पहिले बताओ, है के तू? हम स्कूल के मास्टर हैं, जनगणना कार्य में, हाँ, लगावा गया है सरकार की तरफ से। तो तुम बुला रहे थे, हम चले आए दौड़े। अरे, हम तुमको नहीं बुला रहे थे, हम लड़की के बाप को बुला रहे थे। हाँ, तो हमहू एक लड़की एक लड़का के बाप ही अही। तो तोहार लड़की बड़ी बा? बिल्कुल। हमसे बियाह करे चाहत हो? ए, औकात में रहो। हाँ तो ठीक बा, जा हियाँ से। अरे हम जनगणना करने आए हैं बाबू। हाँ तो करिए। एक बात बताइए, आपके घर में कितने लोग हैं? बहुत लोग हैं। एक बात बताइए, आपके घर में आपके मम्मी पापा हैं, यानी माता पिता हैं? नहीं। अच्छा, तो उन लोगों को गुजरे हुए कितना दिन हो गया? अरे गुजरा नहीं है यार, बजारे गा हैं। अच्छा, सॉरी सॉरी, आगे बोलो। एक बात बताइए, आपके दादाजी हैं? नहीं। अच्छा, वो भी बाजार गए हैं? नहीं यार, वो गुजर गया हैं। अच्छा, तो आपके बड़े पिताजी हैं? नहीं। अच्छा अच्छा, वो कब गुजरे, कितना दिन हुआ? अरे यार, काहे माथा खराब करे हो? अरे वो बेहन डाले हैं, हुआँ गवा हैं, समझो कि नहीं? हाँ, साँड़ चर जाथिन आजकल। अच्छा अच्छा, ये बताओ, कितने बच्चे हैं घर पे? 18। अरे यार, तुम पागल ओगल खाए हो क्या नाश्ते में? हाँ, इतने छोटे से परिवार में 18 बच्चे कैसे? अरे मास्टर साहब, हमरे हियाँ दुइये ठो हैं, हाँ, और खाली जौन 16 ठो हैं, मोहल्ले का हैं, खेले आई हैं हमरे घरवा में। अच्छा अच्छा, अरे यार, तुम लोग तो कभी हार्ट अटैक दिलवा दोगे, ऐसा कंफ्यूजन पैदा करते हो। खुल के बता दिया करो, क्लियर बताओ, सब पढ़े कितने हैं? अच्छा, तो कोई बीटेक किया है, कोई एलएलबी किया है, कोई बीएससी किया है, कोई एमएससी किया है, कोई आईआईटी किया है, कोई जीपीएफटी किया है। हाँ, अरे सही सही बताओ, हम जनगणना करने आए हैं, हाँ, देखवारी नहीं आए हैं, समझे कि नहीं? सही बात बताई तो हाई स्कूल में तीन बार फेल हैं हम। सबसे ज्यादा पढ़ा लिखा समझ लो यह घर में हमही अही। हाँ, यह पीढ़ी में। अच्छा ये बताओ, दो पहिया वाहन कितने हैं तुम्हारे घर पे? लिख ले, एक ठो। अच्छा, एक दो पहिया वाहन कहाँ है, दिखाइए। हमरे ससुराल में। अच्छा, तो विवाह हो गया आपका? अब्बे नहीं। तो फिर दो पहिया वाहन कहाँ से मिला आपको? अरे मिला नहीं है, लेकिन जब विवाह होगा वो लोग हमको देंगे, मिलेगा तो हमको। अरे यार, हम सो के उठे थे तो किसका मुंह देखे थे जो तुम्हारे पास आ गए? सब उल्टा ही पुल्टा बयान दे रहे हो, हाँ? अब तक तो हम चार छह घर निपटा चुके होते। अरे सोई के उठा होते तो कांचे में अपना ही मुंह देखे होबे आप, मास्टर साहब, हाँ? अई का, पांच घर कैसे निपटाए देबो? अरे मतलब कि जनगणना करके निपटा देते। ए भैया, कभौ कदार सजी सजाई दुल्हन भी भाग जाती है। फिलहाल तोहार तबे देख देखवरिये नहीं भई बा। अरे तो ई चिंता काहे करत हैं आप? वहू के त नाई भई बा। किसका? अरे वही के, जेकर ऊपरा से भगवान बनाए के हमरे बरे भेजे हैं, ओकर बियाहवा नाई होत। बड़ा मुश्किल काम है जनगणना करना। बताइए, कुछ लोग कहते हैं मजा बा मास्टरी में, फ्री में पगार लेते हैं, तनख्वाह लेते हैं मास्टर लोग। ई बात बताओ मास्टर साहब, पानी पिया जाई? हाँ हाँ बिल्कुल, बड़ी प्यास लगी बा। गाँव के मनई केतना अच्छा होतिन बतावा, पानी पूछत हैं। और शहर वाले तो अपना ही नाम बतावे में इतना संकोचात हैं, पड़ोसियों के बारे में नहीं बतबौतेन। अरे तो मंगा लियो मास्टर साहब, 20 रुपया वाला एक ठो बिसलेरी बोतल, आधा आपो पी लेही, आधा हमहू। अच्छा अच्छा, तो ठीक है, बहुत ऊंच खाल बोलो। अब लास्ट वाला कॉलम बचा है। हाँ, सही सही जवाब देना। अरे गुरुजी, जवाब दियो तो तीन बेर हाई स्कूल में फेल थोड़ी होई। अरे यार, वैसे कठिन सवाल नहीं है, घर का है बस। आपके चाचा जी हैं? नहीं। क्या बाजार गए हैं? नहीं। तो क्या गुजर गए हैं? नहीं। तो फिर कहाँ गए? अरे मास्टर साहब, हमार पिताई जी जौन हैं, सबसे छोट हैं, उसके बाद केहू हइये नहीं हैं। फुल स्टॉप लग गवा रहन। अच्छा अच्छा, तो ठीक है, चलो मुखिया का नाम बताओ। इंद्र प्रकाश सिंह। अरे यार, गांव के मुखिया का नाम नहीं पूछ रहा हूँ, तुम्हारे घर का मुखिया कौन है, ये बताओ। निरहू। अरे यार, हम भोजपुरी फिल्म के हीरो का नाम नहीं पूछ रहे हैं, समझे कि नहीं? अपने घर के पुरुष मुखिया का नाम बताओ। अरे हाँ हाँ, हमारे पप्पा का नाम है निरहू। अच्छा अच्छा, तो ठीक है यार, महिला मुखिया का नाम बताइए। दखिनहा। अरे यार, हम दिशा नहीं पूछ रहे हैं, महिला मुखिया का नाम बताइए। अरे वो हमारे मम्मी हइन। हाँ, महिला मुखिया का नाम है। अच्छा तो ठीक है, ये बताओ, घर पे टीवी है? हाँ हाँ, हमरे दादाजी के रहन, वही के चलते तो वो निपुर गयन। अरे यार, बड़ी मजबूरी है, जनगणना करके जमा करना है रजिस्टर, नहीं तो हम तुमको बताते। क्या बताते? अरे मैं तुम्हारे घर में बीमारी से कौन गुजर गया ये नहीं पूछ रहा हूँ, ये पूछ रहा हूँ टीवी है, टेलीविजन, रेडियो, साइकिल, घड़ी, लैपटॉप, मोबाइल? ना ना, ई सब चीज तो हमरे घरे नहीं बा। ये हाथ में क्या पकड़े हो, कबूतर? अरे हमरे दोस्त के है। कैसे कैसे लोग यार गांव में रहते हैं, बताइए। सरकारी कागज में लोग बहुत तरक्की किए हैं, लेकिन जमीन का हकीकत कुछ और ही बयां करती है। हाँ, निकल जाओ तो अभी आजादी से पहले का दिन दिखाई पड़ता है। बताइए बताइए, किसी का मड़ई है, किसी का छप्पर है, किसी का छान है। हाँ, कोई कोई, हाँ, इकट्ठा होके अपने बहू के बुराइये कर रही है। घोर कलयुग, घोर कलयुग। हमसे दुनियादारी से क्या लेना देना, हम जनगणना करने आए हैं बस। हाँ, जनगणना करके रजिस्टर जमा कर देंगे बस, और क्या। ज्यादा परपंच में कौन पड़े, बताइए। जो परपंच पड़ता है, समाज सेवा का ज्यादा पीड़ा उठाता है, हाँ, लोग उसे ठोका ठोकी कर देते हैं आजकल।